मुरली वाले हौसला। फिर धैर्य रख नाती, पकड़त बा। हाँ। तिरौना में। सबके अपने अपने जीवन में कुछ ऐसी बातें होती जौन की याद रहत ही। कुछ लड़कन का, कुछ लोगन का बचपना याद रहत है कि स्कूल के समय कितना अच्छा रहा, ये सारी चीजें। तो आपके जमाने में आखिर ऐसा का रहा अच्छा पल जौन आपका याद आवत? तब अब का हुआ है, अब कुछ ना है। हाँ। तब बहुत कुछ रहा है, मनई प्रेम से बोलत रहा। हाँ। खात कमात रहा। अच्छा, पहिले सब प्रेम से बोलत रहे। हाँ, अब का हुआ, अब तो तोहरे दुइ पैसा लगे है, डगर बजा मार जाए। हाँ। दहिजरा के नाती अभी जमाना बाबा। हाँ। हाँ, कहाँ न के बुढ़ापा जानता है, न के जवान जानता। अच्छा दादी, आप कुछ दिन पहले उनसे मिले गए रही, मुरली वाले हौसला से। हाँ। जाना थी उनका? हाँ। तो मिले गए रही तो का भा, कैसे मिल के आई हैं उनसे? कीड़ा काटे रहा उनके। हाँ। अरे फिर दहिजरा के नाती पकड़त बा। हाँ। तिरौना में। तो समझाई नहीं आप उनका? भैया, का समझाए? हाँ। अरे बेटो कहे, बेटो, बेटो कह के, अरे कान पकड़िस। हाँ। कहिस माई न करब का। अच्छा, कान पकड़िस, कहे माई ना करबे, फिर सांप पकड़े लागे। पकड़े लागे। हाँ, तो अब की तो बड़का बड़का पकड़त है, अजगर उजगर पकड़त है। हाँ, दादी। हाँ। अब अजगर पकड़त है, अबे तो मान ला छोट मोट कीड़े पकड़त रहे। हाँ। जब से तोसी माने न, कान उन पकड़े न, अब ना पकड़ब, हाँ। तो बड़ा बड़ा अजगर पकड़त है। आए, मरे जाए, अब ना जाब हम। हाँ। एक दाएं उनका तो एक दाएं समझावे ही पड़े जाए कि हम समझाई आई का? फिर चल दे। हम जाई समझाई आई तुझे। जा समझावा, उ माने ना। ये पहुँचे? हाँ, हाँ, ये वीडियो ना उनके मुरली वाले हौसला के लगा जाए, तो उनका फिर आप जौन कुछ कहा चाहत हो, समझावा चाहत हो, समझा दिए। यह कह दे कि अब ओका कुल जिन करें, आपन सूधे खाए कमाए। हाँ। हाँ, कान ओन पकड़े रहे माई से, हाँ। गोड़ धरे रहे। हाँ। अब का करता है? अच्छा। अब तो हर बात सब झूठ होइ जाए। हाँ। हाँ? तो वो करिहे का फिर अगर सांपवा न पकड़िहे? वो बचावत है सांपवन का। बचावत है। हाँ, बचावत है, उनका लइ जा, लइ जा जंगल में छोड़त है, केउ उनका मार ना पावे। अरे तो भाई, जब वही मर जाए तब काट ले तब, अरे काटे रहा, हथवा फूला रहा। हाँ। हाँ, जो वही मर जाए तब का होए? तो कहत रहे दादी के आशीर्वाद है, ऐसे कैसे? अच्छा। हाँ। तो जब उनका उहे न सुझानी है करे, अच्छा। हाँ, जब उनका उहे दुनिया बहुत आगे हो गया। हाँ। कहे लायक ना है। अच्छा भैया जी, दादी जी की उम्र लगभग कितनी होगी? दादी की उम्र लमसम हमारा अनुमान है 100 पार है, 102 कम से कम हम सब अंदाजा है कि 102 साल इनकर उम्र हो चुकी है। यह भी नहीं कि हमरे गाँव में केहू भी इनकी उम्र के नाय रह गया है। अच्छा। इन्हन बीचे नैहरे गए रहन, हुआँ जानकारी भई कि केहू इनके उम्र के मतलब अब केहू रहि नाय गई बाटे। तो ऐसी ये है कि इनकर उम्र 102 साल, नैहर से क्लियर भा कि इनकर 102 साल होइ गई बाटे। अच्छा। हाँ। दादी की वाणी, दादी की बातों में इतनी मधुरता है, शायद यही वजह है कि लोग पहले कहा करते थे कि बुजुर्गों के पास बैठिए, उनकी बातों को सुनिए, तो अच्छे संस्कार मिलेंगे। हाँ। हैं? यही वजह है कि अपने बच्चों को लोग बुजुर्गों के पास बैठाया करते। अब के बुजुर्गन के लगे बैठता है बेटवा। हाँ। अब बुजुर्ग के, अब तो तू हमका बैठत देखबे, हमरे लगे ठाढ़े न होबे, बैठबे न करबे। हाँ। क्यों भाई? हाँ। अरे, हमरो उमर होइ गया है। हाँ। अब हमका देखे सब घबराए, जाए वो से मिले कि हमरे लगे बैठे का पाए। नहीं दादी, आपके लगे देखें, हाँ? आप देखा सबका आशीर्वाद देती, आप इतना अच्छे से बोला थी। हम देखा लगभग 80-82 किलोमीटर दूर से आवा ही। संसार अब तो सब बना रहा है। ये लोग धंधा। चल। दादी। हाँ भाई। तो जौन देखत हैं, हाँ, दर्शक है, उनसे आप का कहा चाहत ही? का कहबै? हाँ? का कही? अब देखत हैं, बना रहे, खाए कमाए, इहे द्या। हाँ। हाँ, खाए कमाए, उनके बाल बच्चा बना रहे। हाँ। हमका देखत हैं, देखे। ए दादी। भैया। दादी, आपका जौन है, हाँ। काफी जने देखत बाटे। हमका? तो हाँ, तो अगर आप कह दिए ना कि सब जने एका फॉलो कइ लें, अच्छा। देखें, हाँ। तो सब देखिहें, तो हम अच्छी अच्छी चीज देखौबे, गाँव से जुड़ी खबर देखौबे, देश से जुड़ी खबर देखौबे। अच्छा। अगर केहू परेशान रहे, तो हाँ। ओका देखौबे, ताकि ओके भला होइ सके, दादी। हाँ, बैठो। दादी, हम अच्छा काम करते कि ना? हाँ, अच्छा काम करता है, बैठो। अच्छा काम करता ही? हाँ। तो कह दिया सबके फॉलो कर, आशीर्वाद दिए बस, बाकी सब समझ जाइए। भैया, बना रहा। हाँ भैया, सबका अच्छा अच्छा खबर देखावन, बना रहा। बस दादी, आपके आशीर्वाद बना रहे, यह काफी है।